कुछ बतिया मानिस कि नहीं मानिस? का कहत है बेटौना? ए सासू अम्मा, जौन बतुआए क है तौन तुम बतुआ, हम ना बतुआए पउबे उनसे, ना उन्हें कुछ समझाए पउबे हम। हाँ, नहीं तो कौनो बतिया हमार माने के तैयारे नहीं हमें। चाहे जौन कहित है, बस हमरे बहिनियों वाली बतिया उनका सही लागत है। हमें पंचे लागत है कि हम पंचे उनसे झूठ बोलित है सगरी बतिया जौन हवे। का करी दुलहिन, कुछ हमरा बतिया तो नहीं मानत है। आ तीन का तीनों मिला वैसे हैं, यक्का बतिया नहीं मनते। हाँ, नहीं तो मान लिया बड़कौना नहीं मानत रहा, अब ये दुइ मिला मनते तो कुंचा समझौते करते तो क्या जाने जौन हवे अपन वह होते। यहू दुइ मिला नहीं मानत है, कहत नाही सढ़ुआइन झूठ नहीं बोलत। बताओ लिहल, का जनी का किंचा घरी वही रहिया मिली गई। अब बस वही घरी में तनी देर में का जनी का कइ दिहिन कि तीनों बेटौना जौन है कौनो बतिया सुनबे ना करत हैं। हे सासू अम्मा, अब ना रहबा हम ये घर मा, अब हम रह नाहीं सकित ये घर मा, चाहे जौन होइ जाए, हम जाइत है अपने नैहरे। अब जब तक ये पंचे रहिहैं तब तक हम हियाँ रहबे ना करबे। ई का होइ गा मझली? ई को मारि दिहिस तुमका बहिनी, अँखिया तुम्हार को फोरि दिहिस? हाँ, नहीं तो भवानी परे जाओ करे हाथ में किया परे, को मारिस बतइहो? और को मारे बड़कई जिज्जी, यही मारिन हवे हमका। बताओ ले आल देखा तो कौन मेर मारिन, अँखिया फोर दीन। अब ऐसे चली जाब अपने नैहरे, अब हम यहाँ रहबे न करबे, जौली के सब जने रहिए तौली के। हाँ, नहीं तो। काहे तै मारिन है रे? आय, का कहि दिहे से जौन मारि दिहिन यह मेर, बताओ तो। हे सासू अम्मा, हम कुछ नाहीं करेन। उनका कहा तो 5000 रुपया हेराई गए। हमसे कहा तो तुमहिन चोराई लियो, निकाल लियो हमरे जेबी मा से। जबकि जब से आए तब से हम उनका कपड़ा छूबे नहीं बन सासू अम्मा। हम 1 रुपया उनके जेबी मा से नहीं निकालेन। बताओ तो हमार 5000 रुपया तू चोराई लियो है। इतना झूठे झूठ इल्जाम लगावत हैं, कुल कसमो खा लियन, लड़कनो कसम खा लियन, लेकिन तब उनका विश्वास नहीं होत है। कहा तो नहीं तुमहिन चोराए हमार 5000 रुपया। दादा रे दादा, ई का होइ रहा है हमरे घरे? हाँ, नहीं तो देखत है कौन मेर मार दिहिन है। जौन हवे, यहू सब सोचते समझते नहीं। अबहीं तक का तो हम पंचे 1 रुपया नहीं चोरावत रहेन, अब हम पंचे रुपया चोरावे लागब इनके सबके जेबी मा से। कहाँ है भगवती गाड़ा मरत है? कहाँ मरी गवा उछिन्नी गाड़ा? तो बताई उनका हम देवाई 5000 रुपया। अबहीं तक का अपने घरे 1 रुपया का चोरी नहीं होत रहा, अब 5000 रुपया के उनका चोरी होइ गए भगवती गाड़ू के। हे अम्मा, कहि दिया हमार 5000 रुपया दे दिया, जौन चोराए लिहिन हवे, नहीं तो इनका आज कई अँखिया फोरि दिया, बताए दीत है। हाँ, नहीं तो बहुत अति कइ दिहे है ई मेहरारू। इनसे कहि दिया चली जाए अपने नैहरे, जौली का हम इहाँ रही तौली के आपन सकल हमका न देखावे। इनका हम देखा नहीं चाहित है बस अब। हट तो मझली हर, हट तो बताई इनका हम अब्बे, इनका हम किंचा हिंदी में समझाई तब। काहे भैया, काहे नैहरे चली जाए, आय? अब तुम्हारी हिम्मत कैसे भा है इनके ऊपर हाथ उठावे का, आय? को कहिस तुमका, तुमका ई अधिकार को दे दिहिस कि मेहरारू का मारो तुम, आय? तुम देखे इनका 5000 रुपया चोरावत, पहले ही बताओ हमका। हे भौजी, हमरे दोनों जने के बीच में ना तुम ना बोलो, समझेउ? तुम बोलबे ना करो, ठीक है? आ यही चोराइन है 5000 रुपया, इनका बहुत क्रीम पाउडर लाली लिपस्टिक का जरूरत रहत है ना, यही चोराइन। और को चोराई ली हमरे कमरा में जाए के 5000 रुपया, हैं? को चोराई ली और बताई दियो हमका। तुम्हरे दू जने के बीचे वाली बात नहीं है भैया, बोलबे हम, समझो? तुम्हारी हिम्मत कैसे होइ गया मझली पे हाथ उठावे का? तुम देखेउ इनका 5000 रुपया चोरावत, अब मान लिया लइ लिहिन 5000 रुपया तो इनका अधिकार है, समझेउ? काहे के ना लिए? आय, तुम पंचे अपना से तो कब्बा कौनो चीजिया लाके देते नहीं। अब आज घड़ी जौन है 5000 लइ लिहिन, पहली बात तो लइ लिहिन तो उनका अधिकार नहीं है, काहे के ना लिए 5000? आय, कपड़ा लत्ता तोहार सबके धोआवे, खाना पानी टाइम से दिए, कुलवे करे, और रुपया जौन हवे ना लिए वही, हैं? काहे के ना लिए बताई दिया हमका? और नैहरे ना जइहैं वही, वही यहीं रहिहैं हमरे सबके साथे, समझेउ? तुमका जाए को, तुमका जहाँ मन कहे तहाँ जाओ, ठीक है? तो कहि दिया हमार 5000 रुपया हमका दइ दिए, ठीक? हमरे लगे रुपया नहीं रहा है, वह 5000 रखे रहेन, वह जेबी सरकाई दिहिस ई मेहरारू, समझेउ? इहका हम बहुत अच्छी तरह से जानित है, जौन हवे को के देख लिए ई, तो इकरे बड़ा उ आवे लागत है। हाँ, जैसे वो बरकटिन लंदन वाली सढ़ुआइन का देख के तुम्हरे सबके नशा चढ़ा हवे, वैसे सबका जानत है का? मार उतारू भा छिनरप्पन पति न जाने, है नहीं तो अपने औकात में रहि के बोलियो, मझिलकऊ, ई पहिले बताए दीत है, जौन है ज्यादा बोले ना हमरे मझिलकी जिज्जी का, और खबरदार दोबारा जो हाथ लगायो तो जाने रह्यो, यही पीट दीन जाए मिलके, तीनों जनी मिलके पीट देब, और कोस कहू ना पइहो, यह बताए दीत है। ई ठाँव से चला जाए, जौन हवे, नहीं तो जान लिहा फिर अब उठाए सोटा, आ काट डारे तोहार देहिया भाई। बताए दी, अगर हमरे पतोह पे हाथ उठाए दिहो दोबारा, तो जान लिहा हमसे बेकार को होई ना, यह बताए दीत है। और 1 रुपया आज तक नहीं चोराइस है, आ हमार तीनों पतोह है, कसम खाए लिए कहा चाहे जौन कर लियो, लेकिन 1 रुपया यहर से वहर नहीं करिन, ठीक है? आ तुम्हार पंचन के दिमाग जौन फिरा है ना, वो दिमाग अकिल ठिकाने पाई जाई, कहिया तुम्हरा सबका जो सच्चाई पता चली, के अकिल तोहे सबके ठिकाने पर अबहीं नहीं आवत है। हे बड़कई जिज्जी, अब जैसे कमरवा में जाबे तैसे ही हमका फिर मरिहैं बड़कई जिज्जी। हमार नहीं मन कहत हियाँ रहै क, अब चली जाए दिया हमका नैहरे बड़कई जिज्जी हो। रो ना मझिली, वह कमरा में इनके लगे भगवती गारू लगे जाबे ना करियो, हमरे पंचन के लगे रही, ठीक है? हम पंचे जहाँ रहबे तीनों जनी, आ बूढ़ा जहाँ रहिहैं, तहाँ चारों जनी रहा जाई आपन। आ देखी तो कैसे हाथ उठाए दिए थे दोबारा ये, उठाए तो देखई, ऐसा लिहे चलबे तुमका थाने पे, रपट लिखाए दियाबे, बस अकिल इनके पंचन के ठिकाने आई जाई, पाई जइहैं वही पाँच डंडा जहाँ परी इनके, तहाँ जौन हवे आई जाई अकिल ठिकाने पे, पाई जइहैं 5000 रुपया, हाँ नहीं तो। लइ ले नानी, लइ लिया 5000 रुपया, लइ लिया चरकटनिया, लइ लिया, रख लिया। तुमका आँखी देखउबे करे बदिया 1 रुपया। अब हमका कुछ न कुछ करे के परी, कुछ जुगाड़ तो सोचे के परी इनका सबका आगे सच्चाई लावे खातिर। हाँ नहीं तो, लेकिन अबहीं दिमाग नहीं काम करत है कि का करी ऐसा कि इनके सबके साथ आगे सच्चाई आ जाए, इनके पंचन के आँखी खुल जाए, आँखी। अब बस इनका सबका दिमाग ना ठिकाने पाई। हाँ नहीं तो, कुछ न तो कुछ सोचहिन का परे हमका। अरे दादा, हमरे घरे जौन नाई तौन हुए लाग है, है नहीं तो का जानी कहाँ ई बैठी रही बरकटनिया, निकारा का कौनी मेर कई के तो बरकटनिया का जानी कहाँ बैठी रही, सुलगती रही हवे, रहिए में इनका पंचन का मिली गए, का जानी कहाँ टिकासन डारे रही, नानी गई नहीं रहा, सरकी नहीं, हाँ नहीं तो हमरे पतोहन का है मरुआवत है ई बरकटनिया, इहका देखा हम बताइत है अब, है नहीं तो अब जाइत है इनका पकड़ के बरकटा वाला झोटवा उखाड़ के बहाइन देइत है अब, अब पहुँचा दे सीधा इनका लंदन। हे सासू अम्मा, अबहीं जल्दबाजी में कुछ न करो, अबहीं ऐसा न करो, हमका सबका कुछ ऐसा न करे के परी कि इनके तीनों जने जौन अखिया फूट है ना, जौन सच्चाई नहीं देखा चाहत है ना, हमका लागे जौन 5000वा इनका कहत ही मझिलकई जिज्जी का के चोराए लिहिन है, वह बरकटी चोराइस होई लंदन वाली जौन आए बाटी, हाँ नहीं तो वही चोराइन होइहैं। अब ऊके बदे इनके सबके आखिर सच्चाई जब तक ना सामने आई ना उनके, तब तक ये पंचे माने वाला नहीं हमें। तो पहिले इस काम कीन जाए कि उनका सच्चाई इनके सबके सामने लावा जाए, तब ये सब के सामने जौन इनके सबके आँखी खुली और तब ये सब उनका भगइहैं। हाँ सासू अम्मा, छोटकी सही कहत है, ऐसे कौनो चीजिया करा जाई तो जौन है ना ये पंचे मनिहैं और ना उनका जाहिन दिहैं। हाँ नहीं तो कौनो मेर कई के सच्चाई सामने लावे के चाही। हमार बहिनी आई, लेकिन भगवान सात दुश्मने के यह मेर बहिन न दिए। आई है जौन हमार घर उजारे, देखा उनका हम हियाँ से उजारिन देत है। हाँ नहीं तो वे लंदनो जाए लायक ना रह जइहैं। चलो ठीक है, कौनो मेर प्लान बनावा जाए, का कीन जाए, सोचा जा, तुमहू पंचे सोचा, हमहू सोचब कि का कीन जाए, इसके इनके पंचन के आँखी जौन फूटी बाटी तौन खुली जाए, इनका सबका देखाए लागे हर चीजिया सही सही मा। चल रे मझली, चल, चल, घी के फीहा धई देई पहर। ए, नहीं तो, नहीं आँखी के मामला है बहिनी, कुछ होई जाई तो केहू टेकावे वाला ना रही, जौन मारी दिहिन है भगवती गाड़ू। बरकटी के ऊपर नजर राखब, देखित है का का करत है, कौनो मिल जाई ऐसन चीज जे वीडियो कॉल, फोन कइ दे। ना, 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 फोन नाही, फोन में तो टाइम लगे, वीडियो बना ले, वीडियो। हाँ, नाही तो भगवती गाड़े जौन तीनों आए हैं बम्बई से कमासुत, जौन सढ़ुआइन सढ़ुआइन कह के बहुत आगे पीछे घूमत हैं, तो इनका पंचन का देखाई देब है वीडियो। बस वही लागे पोल सगरी इनके खुल जाई। बैठी देहा के मुसक्की काटत हैं। सढ़ुआइन तब अकेले बैठी हैं, देखा तो बढ़िया छोट छोट बार करे हैं, कतनी सुंदर लागी रही हैं। लाल कलर के बिंदी एकदम चमकत ही चम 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 एकदम। हाँ, नाही तो मेहरारू हुए तो ऐसे मेहरारू हुए। हमार तो भैया अरे करिया करिया बाटे, ओका देख लिए तो मन उकरी जाता है। है नाही तो उतनके मेहरारू को कोई देखे के मन करी? इतनके मेहरारू रहा तो दिन भर बनाई बैठ के ताकई करे ऊका। हैं, एकदम देखत है कितनी सुंदर। अरे दादा हो, ये का फरुआ दाँत फारत चला जात बाटे सढ़ुआइन लगे, आ झोरवा में काव टांगे हैं? सधी जाओ, रही जा, देख ली पहिले, तो झट से झोरवा ले लिया, अब देखी पहिले महन लाए का है ये। और दे दे सढ़ुआइन का जलेबी आ समोसा खाई लिए। गंड है चौराहा पर, हियाँ को हइयो नहीं हवे, आ सढ़ुआइन अकेले बैठी हैं, दे दे, अपन कह दे ले जा चुप्पे कमरा में बैठ के खाई लिए जाई के। हाँ, नाही तो। अरे सढ़ुआइन, अकेले बैठी का बात है? और कौन नहीं हवे तुम्हारे लगा? अरे नहीं, बस ऐसे बैठ गई यहाँ पर मैं। खाट देखा पड़ी थी बाहर, तो थोड़ा हवा भी लग रहा था, अच्छा लग रहा था, तो यहीं बैठ गई। क्या हुआ, कोई बात है क्या? हाँ बरकटो, झोरम तुम्हें ताई कुछ लइके चिज्जी, अब बदियात है, खाई लिहो। मलिच्छिन कहूँ, दलिदिरिन कहूँ का, ये बहिनी हुए, बहिनी के नाम पर कलंक भय है ये। ए नहीं तो। अरे सढ़ुआइन, तुम्हरे खातिर समोसा जलेबी लायन रहा है। गइन रहा चौराहा तक का, तो बढ़िया गरमा गरम छनत रहा समोसा जलेबी, तो हम कहेन लिहे चली, सढ़ुआइन हमरे खाइ लिया हैं। नहीं तो लंदन मा कहाँ ई का कुल मिलत है हाली से। अरे वाह, समोसे और जलेबी, ये तो मेरी बहुत फेवरेट है सच में। लंदन में नहीं मिलता है, यहाँ बहुत टेस्टी रहता है ना समोसा जलेबी। जब मैं यहाँ रहती थी ना, तो पहले मैं भी बहुत खाती थी समोसा और जलेबी। बहुत साल हो गए मैंने नहीं खाया, अच्छा किया तुम ले आए, बहुत अच्छा किया। बैठो, तुम भी बैठो खाट पर, दोनों साथ में खाते हैं समोसा और जलेबी। अरे दादा रे दादा, अतनी बेशरम मेहरारू है, आने के मर्दे कहत है बैठो खटिया पे, आ साथे खावा जात है समोसा जलेबी। आ हमार मर्दा दाँत चियारे जौन है, खड़ा बा खड़ा। देखी बैठत है, बैठे भवानी कटो तो बताई। अरे क्या हुआ? बैठो ना, मेरे पास बैठने का मन नहीं करता क्या? बैठो ना, साथ में खाते हैं समोसा और जलेबी। अरे सढ़ुआइन, काहे नहीं, कौनो बैठे में हमका कौनो दिक्कत को थोड़ा रहो है तुम्हरे साथे? तुम्हरे साथे तो हम दिना रात ऐसे बैठा रही, नहीं तो हम कुछ कहा खाबे पियबे न करी, तुम कैसे बैठे बैठे देखा करी। बहुत सुंदर लागत हो सढ़ुआइन तुम ई कपड़ा मा, आ बढ़िया बार बार कटाए हो और सुंदर लागत हो, आ चेहरवा तो एकदम तुम्हार चमकत है लप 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 जैसे बिजली। देख्या, ना करंट लाग जाए तुम्हरे बिजली से। हाँ, नाही तो भवानी गड़ऊ नहीं के उछिन्नी गाड़ तुम्हें भुइयाँ माई बटुअरी लई जाए। रहि जाओ, खवाई दीथे तुमका समोसा जलेबी। अरे कलुआ के पापा, बजारे गए रहे, झोरा में का लइके आए है? अरे दादा रे दादा, ई कहाँ से आई गई? अब का करी? अब तो हमार मरनी मौत होई गई। हाँ, नाही तो ये कहाँ देख लिहिन हमका कि झोरा में हम कुछ लइके आयन है। अब का करी? हे लाओ, ऐसी लाओ, झोरवा लाओ तब। का लाए है? साग सब्जी आए लायो है का? का आए लायो है? अरे जैसे कहूँ समोसा जलेबी महकत है। समोसा जलेबी लेके आओ का हमरे ताई? लाओ झोरवा लाओ। इसी तरह कह करके इन दोनों के बीच में भी झगड़ा लगवा दूं बस। ये अपनी बीवी से बहुत डरता है, लेकिन मुझे कुछ ऐसा करना पड़ेगा कि इन दोनों में झगड़ा हो जाए, उसके बाद फिर सही से मेरा काम होगा फिर। अब का मुँह बाए बैठा हो, हाँ नाही तो बतुआ, बतुआ सढ़ुआइन से बतुआ। हम लई जाए थे जलेबी समोसा दे दी बड़कई जिज्जी का, मझिलकई जिज्जी का, तुम्हरी अम्मा का, सबका दे दी, खाई ली, हमें पंचे खातिर लाए हो ना। अरे कलुआ के मम्मी, तो तुम्हरे ताई तो लउबे भरे हन समोसा जलेबी। अरे उ तो हमहू जानित है, बैठ के बतुआ, राती में हम तुमसे बतुआबे, ठीक है? अबहीं तुम सढ़ुआइन से बतुआ दिन मा, राती में हम तुमसे बतुआई लियाबे, हमसे बतुआई लिहो, ठीक? अरे नाही नाही, ऐसे जात रहे तो किंचब बैठ गइन रहे। तुमका गोहराइन जात रहेन कि आओ झोरा लई जाओ, अपन समोसा जलेबी लायन, सभे लई लियो, खाई लियो। तनिक तुम आई नहीं गयो, चलो हमहू चलित है, अब बैठा बैठा में बतुआइन ही जात रहेन, कल्लू के मम्मी। अरे दादा, चला जाई, नहीं तो रात में हमार जौन कचूमर होई, तो हमहिन जानित है। नहीं तो। मुझे इसका कुछ करना पड़ेगा, ये बहुत तेज है मेरी नीलू की देवरानी छोटी वाली, है नहीं तो इसका आदमी देखो कितना डरपोक है, कितना डरता है अपनी बीवी से, तुरंत चल दिया उसके पीछे पीछे, बोल रहा है उसके लिए लेकर, अभी मुझे बोल रहा था कि तेरे लिए लेकर आया हूँ, बैठकर खाने जा रहा था मेरे साथ, ये पता नहीं कहाँ से आ गई कलूटी कहीं की। देखो, बीच वाले के बीच में लड़ाई झगड़ा करवा दिया हूँ ना, अब तुम दोनों के बीच में ऐसा झगड़ा लगवाऊंगी कि ऐसा झगड़ा लगवाऊंगी, कभी सही ही नहीं होगा तुम दोनों का, मिलान ही नहीं होगा, है नहीं तो। आओ, तुमका रातिन थोड़े और दे दिया प्रसाद, तो वही लागे तुम दुरुस्त होइ जाए, तो समोसा जलेबी खावा भुलाई जइहो। कुछ ना कुछ तो करना पड़ेगा इन दोनों का, हाँ नहीं तो। हाँ, देखा, ये पंचे खुश नहीं रहती। ए, नहीं तो बताओ, हरदम मैं उदासे बैठी रह जाती। हमरे मेर नहीं रहती ये पंचे कि बढ़िया कुल पता करें, को का कही रहा हवे। ये सब जनी एक कोना पकड़ के बैठी जइहैं, आपस में बतुआवा करिहैं। ये हर के हर बात कही का सोचा करिहैं, ये है फालतू के चीजें। अल्ले, तुम पंचे हियाँ बैठी हो, तुमका जौन घर में ढूंढ डारेन, गोहराए थे को बोलबे नहीं करत, हमका का पता रहे कि तुम पंचे हियाँ बैठी हो। अब का होइगा तुमका पंचन का जौन मार मुँह बनाए बैठी हो, का होइगा बूढ़ा? आय, खुश रहा करो किंचा भाई। देखा तो छोटकी मझली का मार दिहिन हवे मझिलको, जानता है बहिनी कुल का होई रहे घर में, बताओ तो खुश रहो। हाँ नाही तो कैसे खुश रहे मनई महन। हे बड़कई जिज्जी, हले कलुआ के पापा देखा जलेबिया समोसा लाए हैं गरमा गरम चौराहा पर से, हले खात जा बढ़िया, अब मस्त रह जा। हमरे पास एक सुंदर आइडिया आवा हवे, अब उ आइडिया से जो काम करबे हम ना, तो देख लियन का सबका पोल खुल जाई तुरंतै। हाँ नाही तो। कौन आइडिया आवा है रे छोटकी? बता तो, बता, हमहू पंचे तुम्हार साथ द्याबै। अरे बड़कई जिज्जी, ओमहन कोउ के साथ के जरूरत ना परी, उ तो हम अकेले न कइ लियाबै। हाँ नाहीं तो, अतना भरोसा तो करा हमरे ऊपर बड़कई जिज्जी, कौनो चीजिया करबै तो ई घर के ताईं भलाइन के ताईं करबै, जौन है। अहे बड़कई जिज्जी, एतना मस्त आइडिया आवा हमरे दिमाग मा कि उ आइडिया काम कइ जाई, और बढ़िया अपन सबका काम हो जाए, उनका सबका सच्चाई सामने आई जाई। हाँ नाहीं तो साँप मरि जाई और लाठियो न टूटे, कुल होइ जाई वही मा। हाँ नाहीं तो बड़कई जिज्जी। अरे दुलहिन, लेकिन बताओ तो, ताकि कौनो बात हो तो हम पंचे जौन हवे सतर्क रही, आपन जौन हवे ओकरी रही, फिर जहाँ मदद करे पड़े तहाँ तोहर मददो करबे तुरंत दौरी के हम पंचे। अरे सासू अम्मा, रहि जाओ, रहि जाओ, बतउबे, बतउबे, भाई रुकी रहा, पहिले हम थोड़ा उम्हन आगे बढ़ी, हैं, तो बतउबे काम, तोहार सबके जरूरत लागे, तो जब जरूरत लागी तो बतउबे, जौन कहबे तौन करत ही जाऊ फिर। अबहीं पहिले से गिद्ध गुहार का करे करे, अब कहूँ को सुन लिए, प्लानो खराब हुई जाई अपन सबके। आ ये सब है चुपाई मारे रहा सासू अम्मा, जौन करबे हम, तौन तुमका पंचन का बताइन के करबे। जानित है बच्चा, ये जगह तुम्हारे दिमाग काम कइ सकत है एक। हाँ नाहीं तो मोटकी का दिमाग ये जगह काम करब बंद कइ दियत है। मझिलकी के देखबे कत का हाल कइ दिहिस भगवती गाड़ा। बेचारी तब से दर्दिये परेशान है। घी के फाहा वाहा धरा गया है, अबहीं आराम नहीं भवा है। ट्यूबियो मोटकी लगाइस है, देखाए के लइके आए है डॉक्टर का, जौन है। अरे सासू अम्मा, हम यस पलान चलबै, यस पलान चलबै, जौन वो ख्याला हमरे सबके साथे ख्यालत है ना, उल्टा वह ख्याला हम उनके साथे ख्यालब। हैं, नहीं तो। हमरे तो कुछ समझन में नहीं आवत कि हमार छोटकी अब का करे वाली है। हाँ, नहीं तो। चला बहिनी होरी, जाइत हमहू पंचे समोसा जलेबी खाए। आ जिका खाए के हुआ ते आवत जा भाई, आ ना आए पावत तो भाई अपने अपने घरे मंगाए मंगाए खाए लियत जाओ, ठीक है?